अरे सोनवा, ए, अरे पानी लेके आओ। हाँ, ले आवत है। हला। गेहूं काटे ना गे ना? अरे तो जात ही न। तो इतना बंठन के तू गेहूं काटे जात है कि कौनो लौंडिया पटावे जात है? तो है न, दूसरे का पटावे जाई। तब का इतना जींस उंस चढ़ा के जाता है? जवन बा उहे पहिन के जात ही, तोका का, जब देख बकर बकर मत करा कर। इतना क्रीम पाउडर लगा के हमका पक्का विश्वास तो कौनो से मिले जाता है, गेहूं काटे तो ना जाता है, घड़ी लगा के गेहूं काटे एक बात बताओ, जब हम तोका देखे ही आए रहे, तब क्रीम पाउडर लगाए रहे ना, अब शकल देख, हैं? तो घड़ी वड़ी कहाँ पहन के जाता है? टाइम देखा, तबे तो काटब ना। तो इतना सज धज के का करे जात है? तो कौन गेहूं काटे में करिया हो जाता है, गोर हो ना जाता है। हाँ, तै बहुत गोही काटे रहे ना, हैं? हाँ, तो उन्हें बहे तो वो लिया जा, जौन एक जने हैं घर में बैठे बैठे खाते हैं। हाँ, उन्हें तो बुलाए ला। बुलाए ले, तै बुलाओ। हम तार भाई हैं, तू बुलाओ, हम ना बुलाए। तो तै बुलाओ। हम ना बुलाए, तू बुलाओ। ना बुलाओगे? ए, कहाँ मर गए बे? इधर आओ। पड़वा ऐसे हैं, कौनो काम के न काज के। का है? चिल्लात रहबा जब देखा तब। पहले नीचे बैठ। नीचे बैठे। हाँ, बड़े के सामने से ऊपर बैठब ठीक बे का? देख ले, तोरे सामने की बात है। ई बताओ, ई गेहुआ कटाई कि नहीं? तो चला ना, काटी संगे। संगे का मतलब हुआँ जाए के का करबे? वो पेड़ काटब का कि लुखाड़ी लेके काटब? देख ले भौजी, हमका अकेले भेजत है। हाँ, तो अकेले न जाबा? तोहरे तो उमर समय, इनकर उमर है काटे के। हाँ, तो हम अकेले कितना काटब? जितना मन के उतना काटे। तो ले बाद देखा काम करना छोड़। हम का कहते थे, अपने घरे बहुत काटे हैं। तो शकल बतावत बाटे। हम गेहूं कबो ना काट रहे, मने ये मनई लागत है। हैं, तो ई शकलिया जौन तरह करियाई काहे गई, ई बताओ हमका। हम पैदाइशी करिया रहे। पैदाइशी करिया रही, देख। भौजी, तू बहुत बढ़िया कटबू गेहूं। जा, चला ना काटे। देख, तोर हाथ देख, तोर मुंह देख, एकदम कौन सा लागत है, वो गांव में काटत थी ना, अपने लोग के गाँव में का होत ही, जौन आवत ही। हाँ, काम वाली। हाँ, तो एकदम कामे वाली लगत है, तै जे हम पचे आराम से सोई, देख, शकल सूरत से भी अच्छे है, तै जे। संझा खाना चाहे कि ना चाहे दोनों जने? ना, ना चाही, पहले गेहूं काट लो, ओकर बाद खाना हम खुदे बनाई ले, ठीक बा? जा कहीं काटत तो ओकर सबको बताई। हाँ, जा। हाँ, जा। हाँ, भैया गेहूं कटी भौजी, हम अपने बैठ के खाबे, चौड़ा होइके। तै न जाबे का, जे साथे। चल। जा बे ना, चिल्ला ना। यार, लातन से तोका वहीं कूटब धई। चूतिया आदमी। साला सब छत पे चढ़ गए हैं। एक तो ई मेहरारू पता नहीं कहाँ से हमरे गले बांध दिहन, करिया काबर। और रात तक समझ में नहीं आवत। पता नहीं जिंदगी कैसे गुजरी। यही सोफेन पे सोउब रात दिन।